कहाँ रह गई गोलुआ के मम्मी? बतावा, हम इतना मटर तोड़ ना, ओकर पता नहीं चलता है। आज आवे तो बताई हम। ए, कहाँ रहे रे? अरे गोलू के पापा, आवत रहे तो शकुंतला के माई मिल गए रही। अच्छा। हाँ। हाँ, तो उनकर बिटिया खिचड़ी जात रहने, सास पतोह कटबैठी करे रही। कहाँ घरे के चावल ना, कोटा पर के चावल जाए पतोहिया, उहीं खड़ी होके सुनत रहे। अच्छा, अच्छा, मतलब दूसरे घरे झगड़ा होत है तो तोहे बड़ा मजा आवत है। आपन काम छोड़ के जात हो झगड़ा शकुंतला के माई के उनके भौजी के देखइ। ए गोलू के पापा, का इतना हकड़त है, तनी भर खड़ी होइ गई तो का भई? हाँ, तो चाहे कुछ होइ जाए, आज पूरा देखत है ना, जितना गोहुएं मटर बा, पूरा आज चोथ के गोलिया के धरे, हमें मंडी ले जाके बेचे के बा। अरे गोलू के पापा, इतना बड़ा खेते के मटर उपरवउबा हमसे? अरे गोलू के पापा, इतना बड़े खेते के मटर उपरवउबा? हाँ? तब तक अगबई खाली निमोना चाहत है, जौने में आलू ना रहे, हैं? और तल के अलग से खाबू मटर। आए हो, इहे तो अपन काम धंधा हउए। गुबुर गुबुर खाए बिना नाहीं, गोलू मामा खाए बिना ना, ना। अरे गोलू पापा, भारी भारी हाथ के चूड़ी पहिरे, इतना नगद साड़ी पहिरे, सब देखे का कहे, तोहार बेइज्जती होए। अरे पगली, अपने कौनो दिल्ली, बम्बई, कलकत्ता से पैसा नाहीं आवता, इहे मटरिया उपार के बेचब तोड़ के, तुहे पैसवा आए, तुहे खाबू। चल, उबर। 1 घंटा के हम नोचत है, अब ना आई हैं। बैठ तू काहे ने? तोर अभी मजा आएगा ना भिड़ू। वाह रे गोलुआ मम्मी वाह, बड़ा बढ़िया तोरत है मटर रे। हे, एक काम करना, हाली हाली तोड़ ले, और जौन 10 बिस्सा बा ना, उहो तोड़ ले। जाने, अब जौन मजदूरी के देब, तौन तहीं ले लेहे। अच्छा। हाँ? 10-20 हजार चाहे त, हाँ, झुमका झाली बनवाए लेहे। ठीक है। अपन घरे के काम हउ ना, काकरे मजदूरी के पैसा देबे? हाँ, तोड़, हाँ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अरे गोलू पापा। हे गोलू मम्मी, हे। ये क्या हो गया? ए, उठ रे, उठ रे। अरे, उठ, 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 उठ। का भा रे? अरे गोलू पापा, कपड़ा जैसे टनकाता। हाँ। चक्कर आवता और हमरे। अरे बाप रे बाप, एक काम कर, तै जो घरे जाने, जितना बा हम नोच के आउब, ठीक बा? नहीं तो मनई से करवाउब हम। गोलू के पापा, जाए दा, मनई लगवाउबा त पैसा लइहें, और ये इतना बड़ा खेत अकेले में कैसे करबा? हम तोहार सहारा बन जाब ना। अरे पगली, जान बा त जहान बा। हाँ, कल के बीमार होइ जाबू, ज्यादा रुपया लागे, परेशानी ऊपर से बढ़े। बात तो सही है। हाँ, एसे बढ़िया तू जा घरे आराम करा जा, हम कइ लेबई। नाई मानत है तो जात है। हाँ, हाँ, जा, जा, हम नोच के आउब। चट्ठे लेहे जाई खाए बदे। वाह दीदी, हाँ, वाह जो, जो। दीदी। लेकिन एक सेकंड। दहिजरू के नाती चलल हन, 52 बीघा खेत हमका खटवइहैं। अरे मेहरारू चिरिया चरित भगवान नाई पढ़ पान, तू तो इंसान है। वाह दीदी, वाह दीदी। हेलो। अरे, ई तो बड़ी नखड़ची निकली।